क्या तुम मेरे से शादी कर लिए हो, लेकिन अपने घर वालों को बताए हो कि नहीं? ऐसे लेके चल रहे हो, अकेले अकेले शादी भी कर लिए, मेरे माँ बाप से नहीं पूछे, ऐसे ही मेरे से शादी कर लिए। अब तुम्हारे घर पे किसी को बताए हो कि नहीं? इधर उधर देख रहे हो तुम। अरे तू एके काहे चिंता करत है? अरे अपने अम्मा से बात करे ही। अरे लेकिन जानती हो एक ही परेशानी है, तो बोला तो बताई। वो काहे की परेशानी है? जल्दी बताओ, मेरा तो दिल बैठा जा रहा है। तुमने हमसे शादी भी कर ली और बताया भी नहीं। अभी मेरा बॉडीगार्ड भी नहीं आया है और उसको भी नहीं पता है मेरी शादी हो गई है। अरे तो अपने अम्मा से कहे कि हम ना नकली बियाह करत ही, लेकिन हम तोसी असली बियाह करे ही। तो हमरे अम्मा से बताऊ जिन कि हमारे तोहार का बोलते हैं असली बियाह भा है, कह दूँ नकली बियाह भा है, मैं थोड़े दिन के लिए आई हूँ कॉन्ट्रैक्ट पे। अरे ऐसे कैसे बोल दूंगी कि कॉन्ट्रैक्ट पे आई हूँ? तुमसे शादी किया है मैंने, सात फेरे लिए हैं और तुम बोल रहे हो कि कॉन्ट्रैक्ट पे आई हूँ? ऐसे कैसे होगा? तुम ऐसे मेरे से शादी कर ली, अब तुम धोखा दोगे क्या मेरे को? अरे देखा हो, पहले दिन झगड़ा जिन करा, अबे हमार तोहार बियाह भा, झगड़ा करत ही, अब बाद में हम समझा लेबे अपने अम्मा का। अरे तुम क्या समझा लोगे? ऐसे होता रहा तो गड़बड़ हो जाएगी सबकी। अब मैं तो झूठ वूठ नहीं बोलने वाली हूँ, समझे? अरे मान जाओ, काहे जिद करत हो? चलो ठीक है, फिर लेके चलोगे कि यहीं पे खड़े रखोगे? मेरा कब से खड़े खड़े पैर दुख रहा है। एक तो ऐसा भारी भारी कपड़ा पहना दिए हैं, मेरी पहनने की आदत नहीं है सब। अब तो का हम डेली शेरवानी पहन के घूमत हई? हमहू डेली शेरवानी ना पहन के घूमी थे। अब बियाहे खातिर पहने के पड़त है, ई बरे हमहू पहन लेन, नहीं तो हमहू ना पहन कबो। तुम्हारी बात अलग है, तुम्हें ज्यादा जल्दी थी शादी करने की, हमें नहीं। देखा लड़ा जिन, समझू कि नहीं? वैसे भी तुम उधर मुंह करके बात कर रहे हो, इस साइड मुंह किए तो तुम्हारे मुंह से बास आ रही थी मेरे को। अच्छा हुआ उस साइड मुंह कर लिए। अरे मोटकी ज्यादा बेकारी है का? एका हमरे मुँह से बास आवती है? अच्छा, अभी तक तो शादी नहीं होती तो तुम्हें हमारे मुंह से बास नहीं आती थी, अब हमारी शादी हो गई तो हमारे मुंह से बास आ रही है तुमको। हाँ तो बास तो आ ही रहा था। बोलती हूँ ब्रश मंजन अच्छे से करना चाहिए तो नहीं करते हो। चलो ठीक है, कोई बात नहीं, मेरे से बहस मत करो, लेके चलो जल्दी जल्दी मेरे को, मैं थक रही हूँ यहाँ पे खड़ी खड़ी। हाँ हाँ, देख ले कि वो है तो नहीं रास्तों में, ई बात हमूर हमूर देखत है। अच्छा, तो तुम शादी किए हो तो मुझे छुपा के रखोगे क्या? शादी किया तो सबको पता ही चलेगा ना। ये तो और कचर कचर कह के हमारा दिमाग खराब कर देहे हैं। क्या बोले, क्या बोले? कचर कचर कर रही हूँ मैं? क्या कचर कचर कर रही हूँ? अरे कुछ ना है भाई, केहू तोका कोई कुछ ना बोला था, चला जल्दी। सुना देखा, रास्तों में भले कितना भी झगड़ा करत आओ, अबहीं जैसे चपकी है ना, ऐसे चपकी रहू, नाही अम्मा जान जइहैं। तो मुझे इससे क्या मतलब है, कोई जान जाए या ना जाने। तुम ऐसे बास आ रहे हो तो मैं क्या करूँ? मेरे तो बर्दाश्त के बाहर है। चलो ये ठीक है, कोनो बात ना है, लेकिन ऐसे खड़ी रहो, हाँ? अम्मा के चलते ही बुलावे। अरे तुम जल्दी जल्दी बुलाओ, मेरा दिमाग मत खराब करो। मेरे को तो ऐसे ही टेंशन हो रहा है, इतना सारा सामान पहन ली हूँ, ऊपर से अपने घर वालों को बुलाई ही नहीं, बताई भी नहीं हूँ मैं शादी कर ली हूँ। मेरे पापा को पता चलेगा तो क्या होगा, वो भी बॉडीगार्ड को भी पता चलेगा तो क्या होगा? तोरे काहे इतना बॉडीगार्ड का टेंशन होता है वो? काहे इतना चिंता करती है अपने बॉडीगार्डवा से? तो बताऊंगी नहीं क्या? अपने बॉडीगार्ड को नहीं पता चलना चाहिए मैं उसके साथ आती जाती थी हमेशा? हाँ हाँ ठीक है, ठीक है, रुका चलते ही बुलावे हैं, अब कुछ बोलू जिन। हाँ ठीक है, नहीं बोलूंगी। अम्मा रे, अम्मा, देख तोरे खातिर काव लाए ही, हियाँ आओ। तुम तो मेरे कान में ही चिल्ला रहे हो इतना जोर जोर से, ऐसे भी कोई चिल्लाता है क्या? तो कुछ शहर में कौनो और तरह चिल्लाई जात का हो? कोई बात नहीं, जल्दी जल्दी बुलाओ, बुढ़िया पता नहीं कहाँ रह गई। अरे अबे तहार सदिये ना भय, अबहीं अबहीं कई के आवत है तोसी शादी है, तू हमरे अम्मा के बुढ़िया उढ़िया बनावे लागू हो। तो तुम इतने बुढ़े हुए तो तुम्हारी माँ बुढ़ी नहीं होगी? तो क्या वो जवान होगी क्या? बुढ़ी को बुढ़ी नहीं बोलेंगे तो क्या जवान बोलेंगे? लागत है हम फंस गए भैया, ये तो मोटकी से बेकार लागत ये है। का भा बच्चा, काहे बरे इतना जोर जोर से चिल्लाता है? का भा, का लाए है हमरे खातिर? ये तुम्हारी माँ, ये तो बहुत बुढ़ी है। आ चुप रहा, जोर जोर से बोल के बताई देबू का? अरे देख तू ना अम्मा, या तोरे खातिर देखा पतोह लाए ही। अरे बच्चा, ये तो बड़ी सुंदर ये है, बड़ी सुंदर यह पतोहिया लागत है। रुका बच्चा, आरती थाली वाली लावत ही, पहले से पता होता तो और सामान ले आए होइत गृह प्रवेश के। अब का करी, तू सबको जल्दी जल्दी ब्याह के ले। रुका, जाते ही आरती थाली वाली लाई थी। अरे उसकी जरूरत नहीं है, मत लाइए, मत लाइए, मैं ऐसे ही चली चलती हूँ, मैं बहुत थक गई हूँ कपड़ा पहन पहन के। अरे ऐसे काहे बोलत हिया हो? अम्मा कुछ अरमान है, पूरा करे दे। अरे गृह प्रवेश होत है भैया, का बोलत हिया, देखता नहीं रहो? ऐसे का कहत हिया बच्चा? अब कुछ रसम होत है, रीत रिवाज होत है, तब तो मनई आवत है अंदर। ऐसन बियाह कई के अंदर घुस जात है। हाँ हाँ हाँ, चलो ठीक है, कोई बात नहीं, अंदर चल के आरती करोगी ना, तो चलो फिर अंदर चलते हैं। अभी वहाँ बाहर तो करोगी नहीं, तो चलो अंदर चलते हैं। हाँ हाँ बच्चा चला, हमरे पीछे पीछे आवत जा। दुल्हनिया सुंदर लागत है, लेकिन लागत है काम वाम ना करे, अंग्रेजी बोलत है। केसिया बिझार लेनी, पहन लेनी साड़ी, मेकअप लगाए लेनी, रूपवा सवारी, कुछ होत आड़े पिछवा से चूक राजा जी, कि कुछ होत आड़े पिछवा से चूक राजा जी, लगाए अरे भैया, हमार अखिया से हमका कम दिखाए लगा है, का लगत है? ई के आटे? अरे बड़कऊ जने, अरे बड़कऊ जने बियाह कर लेन। जीजी, जाते ही बतावे जीजी से, देखा बड़कऊ जने बियाह कइके आए हैं। अब बूढ़ा, लागत है बूढ़ा गनी बियाह करवाए का? जाई थी, जाई थी, बताई थी जीजी का। काहे यार हमार बेइज्जती करवावत यहाँ? अम्मा कहत यहाँ आरती उरती करे खातिर, काहे रोकत यहाँ? हमार तू बेइज्जती करवा देबू का लागत है? इतना मेहनत से बियाह करे यही, जनतू नाई तू। तो मुझे क्या करना है कि इतने मेहनत से ब्याह करे हो, कैसे नहीं किए हो, मेरे को क्या करना है? मेरे से उससे मतलब नहीं है, समझे क्या? जो मुझे नहीं पसंद होगा मैं ना बोल दूंगी। अरे आज के दिन मान जा, बाकी फिर जौन मन कहे तौन करूँ। आज के दिन तो चुप रहा तनी के। हाँ चलो ठीक है, मैं चुप रहूंगी थोड़ा टाइम के लिए। चलो ठीक है भैया, कुछ टाइम के लिए शांत रहबू तो बस बहुत है हमरे खातिर इतना। जीजी, जब बात हुआ तो तू ही बैठा तो सुखावे खातिर, और कतौ बैठ तो नहीं। तो जनती नहीं यार, यहाँ पूरा मस्त घाम लागत है और कतौ घामो ही ना लागत। अब बारिश वारिश होती है तो वैसे ना लागत घाम, और यहाँ तनी कहाँ अच्छे से घाम लागत है, बैठी है तो सूख जात है बरवा में। कहते ही जीजी, अलग होए का ये समय मौरे मजा है, नहीं तो हर साल ये समय में जब बारिश होए तब बूढ़ा चले धान लगवावे खातिर, कहे चल धान लगवाओ, धान लगवाओ, सुबह से शाम तक। अब देखा जीजी, कौनो कामो ना करे के पड़ता है और आराम से बैठ के खावा जाता है, करे बूढ़ा अकेले। बतिया सही कहती है रे, बूढ़ा करत ही है तो हमका बुरा ना लागत है, लेकिन बुढ़ऊ बेचारू ही करत रहत है, हमका ना अच्छा लागत। मन कहा जाए करवाए ली, लेकिन अगर हम करवाए ले तो फिर बूढ़ा का कैसे मिले, सबकुया कैसे मिले, जौन अलग करे हैं। हाँ जीजी, बतिया सही कहती है, बुढ़ऊ करत है ना, मुँह ना अच्छा लागत, लेकिन का करी, ई बुढ़िया के वजह से बुढ़ऊ करे के पड़त है बहुत काम। तो करे, कल देखे बुढ़ऊ 5 बजे आए हैं धान लगाई के, पूरा दिन भर लगावत रहेन हैं। हाँ, मुँह ठान ले ही, अब ना करब जब तक बूढ़ा बोलिए ना, ई बजे ना करत है, नहीं तो हम जाए करवाए लेत की, हमका ना देख जाता है बुढ़ऊ इतना काम करत है। जीजी जानती है, बूढ़ा कुछ बनौबो ना करती, बुढ़ऊ बेचारू ऐसन रह जाते हैं बिगर खाए पिए, हमका अच्छा ना लगत। और करे सही में, बूढ़ा कौनो चीज कबो दाल चाउर बना देइहैं, कबो सब्जी रोटी बना देइहैं, ये दे देइहैं और कुछ बनौती नहीं। बुढ़ऊ बेचारू झुराए जात हैं जब से अलग भए ही आपस सबके। और का जीजी, तनी तनी दे दीन जात है, उहे बुढ़ऊ खा जात हैं बेचारू, नहीं तो उनका कुछ मिलबे ना करते खाए का। अरे देख रे ललकी, दखिनैया पता नहीं के इतना तेज दौड़त आवत है। जीजी, दखिना कौनो खबर मिली होई बरे आवत है। नाही रे, बड़ी तेज भागत आवत है। हाँ जीजी, सही कहती है। अरे ए जीजी, अरे सुना। अरे रुक जा, रुक जा रे, काहे हाँपत है इतना जोर जोर से? रुक जा तो बोल। आ जीजी, बड़कऊ जने, जानती है? बड़कऊ जने दूसर बियाह कइ लेन, लइके आए हैं मेहरारू जीजी। का कहती है रे दखिनहिया? उ निरहुआ दहिजरक पुतवा बियाह कइ लेस? रुका तो बताई थी। कौन आया है रे? कौन आया है ओकरे साथे मेहरारू? चली तो देखी तब कौन मेहरारू आया है, कौन इनके घरे में रहे। देखी तो कैसे रहा था मेहरारू दूसर। रुका, मो चली देख लेई थी। सही में रे दखिनैया, बड़कऊ जने बियाह कइ लेहन? घरे कहूँ कुछ और देख के आए हुए, झूठे कहती है। देखा बड़की जीजी, हमेशा ये ललका जीजी जी लगवावत ही हमरे। हम सही सही देख के आवत ही, देखे को देखा सब जी, नहीं जिन देखा, हम हो जाते ही जा। बतावत ही बड़कऊ जने बियाह कइ लेहन तो इनके सब विश्वास ना होता है। जीजी के विश्वास होइए, इनके विश्वास ना होता, कहती हैं कहूँ और का देख के आए होंगे। जिन विश्वास करे जा। कहा रे दखिनैया, हम सोचे सही में हमरे विश्वास ना होता है, का करी हम? हमका ना लागत रहन बड़कऊ जने बियाह कर लेंगे, तब का करी हम? त तो ऐसन बोला थे हमका, त हम लड़ ले पे जीजी का ऐसन टेंशन हो गया है, तो और टेंशन नहीं थे लड़ लड़ के। चल, चल देखा जाए का हुआ है। लड़ ला माई रे, तुम दो जन लड़ ला, लड़ ला एक दूसरे से। काहे बरे मुँह जाए के लड़बू, यहीं लड़ ला। हमका, हमरे साथे का जी का करे आए नहीं तू दो जनी, हम अकेले में सही रहे। हम जाते देखी थी का करे रहा सब जने। नहीं जीजी, चला तू, हम तो साथे ही। ये नहीं ललका जीजी, ना विश्वास करते हैं, कोनो बात ही नहीं है। चला, चलो जीजी। अरे नहीं रे दखिनैया, मो चल रही है। चल जीजी, चल जल्दी, देखा जाए का होता है। चल जा। आज हम उनका दहिजरू क नाती चढ़ बैठब, तोड़िन देब आज उनके हाथ पौड़, जौन बाटेन चिमिर खियस। मेहरारू लई हैं, वो ये बुढ़ाई की उम्र में शादी करी हैं। चला तो आज उनका हम बताई थी। हाँ जीजी, सही कहो, चल। सुनो बेबी, क्या यही तुम्हारा घर है? यही तुम्हारा घर है, मिट्टी का बना हुआ? मैं इसमें रहूंगी क्या? तुमने इसीलिए मेरे से शादी की है? तुम तो बोलते थे मैं बहुत अमीर हूँ, इस घर में मैं कैसे रहूंगी? अरे यार, तू तो और है, पता नहीं का चिंता करे लागत हू। अबहिने काहे तू देखत, ई तो हमार खलियान आटे, घर तो बहुत बड़ा है, तोका चला वहीं दिखाएब। अबे हियाँ आरती उरती कइके अम्मा लेके चले गए है, आरती के थाली लावे, ई बरे हियाँ रुकाइ के खड़ी करे है। खलिहान क्या होता है? क्या होता है खलिहान? अरे यार, यहाँ पे बैठते बैठते हैं लोग बस। अच्छा चलो ठीक है, कोई बात नहीं है। पहले अपने अम्मा को जल्दी बुलाओ। अरे वो तो बुढ़िया बहुत टाइम लगा रही, सही में बता रही हूँ, मेरे को बहुत गुस्सा आ रहा है, बता रही हूँ, मैं कुछ करूँ लूँगी नहीं। अरे यार रुक जाओ। अरे बच्चा टाइम लग गवा, हमका पहिले बताए होती निरहुआ तो का बोलते ना, पहिले थाली वाली सजाए रखी तो हमका सजावे में टाइम लग गवा। हाँ तू सबको थक जात होगे ना, जल्दी जल्दी उतर ले आती है, जा, जा अंदर। अरे कोई बात नहीं, कोई बात नहीं, अब चलो जल्दी जल्दी करो, हम सही में थक रहे हैं। हाँ, तनिक कमे बोला दुलहिन बनी यहाँ, इतना ज्यादा ज्यादा बोलत यह बहिने। आवा जीजी आवा, देखा या लाए हैं, मेहरारू लाए हैं, देखा। का रे दखिनहिया, तो इन्हन का काहे लिया लाए है? तो का करी बूढ़ा, तू यहाँ आरती करा और हम जीजी से बतौबो ना करी कि तू उनके मर्दे के दूसर बियाह करवा दे है, हाँ? ला बूढ़ा, करवाए देहू अपने मर्जी के। चला, अब खुश होइ जा, अब नाचा गावा, अब देखी थे रहू जौन भगवती गाड़ू हियाँ खड़ा है ना माटी दियौनु, बहुत हंसत है मेहरारू लाई के दूसर। देखी कई दिन पोवत है तोका सब जने का। ये कौन है जी? ये कौन है जो बोल रही है, मोटी औरत, ग्रीन ग्रीन कपड़े में पहनी हुई है, ग्रीन ग्रीन साड़ी पहनी हुई है? अरे वो हरियर की सड़िया वाली तहार सौतन ही आटे। अरे ये तो बाटे हमार मेहरारू पहिल की। अरे तुम इस मोटी औरत से शादी किए थे? बाप रे बाप, कितनी मोटी है। अरे तबे तो इनका छोड़ दी, इतनी मोट के रही ही, हमेशा हमसे लड़त रहत नहीं बेटे, छोड़ दी। देखो मोटी औरत, ज्यादा बोलो मत, मेरा गृह प्रवेश होने दो और मैं जाऊँ घर पे, मैं बहुत थक गई हूँ। चश्मा हौ नहीं के अंग्रेजी ढार दिया, कहत यहाँ मोटी औरत। का रे तोहार माई खियाए के मोटाए रही कि तोहार बाप? आजे आऊ न आजे हमका मोटी औरत, मोटी औरत कह के बोलावत यहाँ। देखा निरहू भगवती गाड़ू, तोहार मेहर जौन आए हन ओको, हमका का कहत यहाँ मोटकी मोटकी। सही तो कहत नहीं, का गलत कहत नहीं? मोट यह मोट कहिए नहीं का, तोका पातर कहिए का? आ का बड़कऊ जने, बियाहो कई के लाया है, वो जीजी के गुस्सा ना लागे का? और तोहार जौन आए हैं एक जनी बहुत टपर टपर बोलत हैं, कहते कम बोले। कौन है वो जी जो बहुत सुंदर है? बड़ी सुंदर है वो औरत। तुम्हारे घर में इतनी सुंदर औरत है, तुमने बताया नहीं मुझे। अरे वो हमारे छोटका भाई का मेहरारू अटे, ललकी नाम है। क्या नाम है? ललकी? और ये आगे वाली जो है इसका? अरे एक नाम दखिनहा है और हमरे जौन पुरनका मेहरारू रही उनका नाम तो मोटकई है। तुम लोग के गांव में गजब गजब नाम होता है, सही में बोल रही हूँ। मेरे को तो लग रहा है ऐसे ही मेरा एंटरटेनमेंट होता रहेगा। देखा तीनों जनी, ये चली जा, तोसी सबसे कोनो मतलब ना है, अलग दुआरी रहती है तो कोनो मतलब ना है। अब जा, कहत रहू ना बियाह करवा दे, करवा दे, देखा तोसी सुंदर में पतोह लाए ही। आए है बतावत रहू बियाह करवा दे, देखी के पोवत के खात है। जा, बियाह करवा दीन अपने बेटवा के। अरे बूढ़ा, जात तो हइये, देखी तो केतना दिन तोहका पोई के खवावत ही। हाँ, हाँ, जा, देख लू केतना पोई खवावत हैं सब, जा। हमारे नए नए पतोह आए हैं तो आए हैं सब जनी बिघन डाले। चला माँ पतोह घरे अंदर, जाते इनका सब जनी के माई हरे का ऐसन करी है। अरे देख के जरा थी ना हमसे। चलो जीजी, देख लीन जाए इनका। जौन बाटे ना, बड़कऊ जने के वजह से सब होता है, नहीं तो कुछ होबे न करता ऐसे। और करे दखिने, ये सही कहती है, ये बड़कऊ जने ही बहुत काल हाँ, नहीं तो कैसे का कर लेते हैं ये बूढ़ा, बूढ़ा कुछ न कर पाती। अरे देखी तो रे, हमहू केतना दिन पोई खवावत है। आय है अंग्रेजी में, अंग्रेजी बोले वाली, देखी तो केतना दिन पोई खवावत है। अरे जीजी, जानतू नहीं, वो पोई खवाए, देखतिया, कहत के मैं थक रही हूँ, वो पोई खवाई है। जितना आपन सबको काट लीन है, उतना काट लीन है ना, जानिए। जा जीजी।